यार भैया यार, पंखा यार तहार बर गया है, अब एक काम खातिर कल लइ जाते हैं, का बनवाई देत है। अरे यार भाई साहब, हमार पंखा बांध दो भाई साहब, हम तोसे इतना उबियाई गए भाई साहब, कई दिन लगउबा हो तू? अरे भाई, कल तोका दइ देबे यार, कौनो दिक्कत को जान ना है, भरपाई यार तहार पंखा। भाई, ऐसा कौनो काम ना होता, ठीक है ना, हमार पंखा बांधा तू। अरे यार भैया यार, रुक जा यार कुछ दिन। ला भैया, ये वाला पंखा बनवाई दा। अरे यार, तू एका कहाँ ले चला है भाई साहब? ए ना बने पइहे, एक हफ्ता में लगाई दे, में तो एक महीना लगाई दे। नहीं यार, बनाई दे यार, तू धरा यार। अरे नहीं यार, हम नहीं बनवाए का यार, तू ले चला पंखा सब घरे अपने। अरे यार भैया, कल तहार नहीं, दे दे यार। पंखा ले चला यार। कल दोनों बनाई दे देबे यार। बना यार दोनों पंखा। अरे यार भाई, दोनों रोक दे यार, कल पक्का बनाई दे देबे यार तहार। चला ठीक है, बनाई जा कल, लेकिन कल लौटे ना चाहिए। हाँ, हाँ, ना लौटबा। ठीक है, याद रखे रहा बस एका। हाँ, हाँ, बहुत बुरा हो जाए। चला यार। ठीक है। लाइन बिगड़ी रही, लाइन नहीं तो पंखा बेकार हुई गया ससुरी कही। ए चंदा हमार मेहरारू नाटक नहीं देखा तो नहीं पंखा नाटक दिखावता है। चलते आज मिस्त्री के अगर ना बना पंखा तोड़ ताड़ को फेंक दे भाई। ला का छिनारी 10 दाईं बनावता बेकार हुई जाता है। देखा दादा, गरमा जे नहीं, पंखा वाला चापा मरिन जाबा। ओका तू का 10 दाईं कहत है कि स्टेबलाइजर लगवाइला, तो ओका इतना जब 300 वोल्टेज के लाइट देबा, ओकर 200 वोल्टेज क्षमता ही है, बर ना जाई, बतावा ता हमका। स्टेबलाइजर 2 साल हो गया लगाए, तबो बेकार हो जाता है। कैसी लगवाए रहे तू? जोखू से। जोखू से उल्टा सीधा जब स्टेबलाइजर लगउबा, कम जगह ज्यादा वोल्टेज देत हुई, बरी ना पंखा। 200 वोल्टेज के अलावा देबे नहीं करत कुछ। वो तो हम देखते ही यही। एकर तरवा का भा? तरवा का चूहो काट दे। लियावा देखी का भा, वैसे तो बरई तो होई जब वोल्टेज ज्यादा पाया है। अब ऐसे बनाए पड़ा हो रही ना। हाँ, कापर के भर दे। सही भरे। का यार चाचा, कहाँ धरे रहे, मूस सूस तार खाई गए हो, इतना गर्दा है मन पड़ गया है। तो वो कहे तब भूसा वाले घर में रखे रहे, वो चूहा काट दे यार तार। तब यार चाचा, हम ही कहा थे वही ना बन पाई यार। अरे यार भाई, ये बनाए दे यार। रुका, ट्राई करा था ये। कई देख जाए। अरे यार चाचा, दूर रहा यार, तू घिसुरा आवत आला, फिर तुहन बनाइला। नहीं, बनावा, बनावा। हाँ, बनावा, तही वही माफत करे यहाँ। वैसे तो यार चाचा, ई बर गया यार, आज ना बनवन पाई, बताई दे दे। अरे, तेका पहले बताओ चाहिए, हम चले जाते घरे, फिर ये का खड़ा करा रहे हमका? तुहन कहा था बनाओ, बनाओ, तो का करी, देख ले, है ना, बर गया, अब जा घरे कल आया, ठीक है ना? ठीक है, जाते फिर। बनवे तहार बनाए दी थी, दूसरे आदमी खोले ही, जौने आदमी के बहुत नीच है, बहुत मारी गिराई के। हमहू नीचे काल हमरो पंखा बने चाहिए। हाँ, हाँ, तहार बन जाए, तू जा, निश्चित हो जा। ससुरी की हम लहार चली है, अभी में पंखा मरावत है, केका केका मना करी। कल पंखा दी नहीं, अगर आज चलते अगर पंखा न देही ना, उनका तुमके बहुत बुरा कर देबे। और ज्यादा लिपे झिपे करी, मारा भी पंखा खोपड़िए फाड़ गई होगा। ठीक है। का यार मिस्त्री, पंखा बना? अरे यार भैया, तारे बनवत है यार, हमें बन नहीं पाया है यार। अरे यार भाई, ऐसे चूतिया मत बनवा यार, 4 दिन से चूतिया समझ ली ना का भाई? अरे यार भाई, चूतिया है मन समझे का बात क्या यार, बनवत है यार। अरे अच्छा, तू बना ना यार। अरे यार। पंखा बना, पंखा बना हमार। पंखा बना। ना, ले जाए को, ऐसे ले जा, हम पंखा ऐसे, ऐसे कैसे यार? हाँ, पंखा बना तुरंत तू, पंखा बना। ऐसे काम ना करा करो हम संग, ठीक है ना? मेरे पे 20 मिस्त्री हैं। अरे यार भैया, बांध के देत है यार, तू तो यार फालतू ही गरमाई गया यार। जल्दी बना हमार पंखा तू, जल्दी बना यार। और एक पंखा और दिन तो हाथ बनाऊ। अरे यार भैया, जब यह ना बना, तकवा कहाँ बन जाई? चला ठीक है, बना जल्दी, बन गया। रुका, नटा लगावे दे, नहीं तो भाई। कहाँ के नटा ना लगाओ दा हमार। हाँ, पहले चला जा दूसरे। ला, बन गयो, ले जा यार। वो थमावा। यार, तो पंखा दे। सीधा ला, हमरे जैसे आदमी सीधा रहे ना, तो का छोड़ दे, नहीं तो और कौन आते ना, ये चपते पंखवा से मर जाते हैं। ठीक है, जा यार भाई, तहर काम है भाई, गरमाई ला, ठीक है। चला इनकर बनाई यार, नहीं तो ये हुआ, ये गरमाई। सर, राम लखन घर ये अटई। अच्छा, राम लखन के घर यही है? हाँ, जौन 3 महीने से किस्त ना जमा करे हैं। अच्छा, आवा देखी तो। आवा। जवने कलेजवा में करे तू पढ़ाई, लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई। कस राम लखन चाचा, खाली ट्रैक्टर पर के किस्ती उस्ती भरवा? के आडे बे तो नहन? बताओ सर जी अपन परिचय इनका। ट्रैक्टर एजेंसी से आई हम लोग, 3 महीने किस्त बाकी है। हाँ यार साहब, महू पता है, 3 महीने किस्त न जमा के पाते बहुत मुसीबत यह है। का परेशानी से बताओ। अरे साहब, माटी में ट्रैक्टर नहीं चलता है, गौना वाले खेत जोतवा ले, इतना नहीं चाहे, सारे पैसा नहीं देता है। ई सब हमार लोग के परेशानी नहीं, तोहार परेशानी है। पैसा चाहे जहाँ से लिया और किस्त जमा करा बस टाइम पे। साहब, एक आध दिन का मोहलत दे दा। एक आध दिन चला, तू कल पैसा जमा कर दे, नहीं तो परसों तोहार ट्रैक्टर हिंचाई जाए। ठीक है साहब, ठीक है। सिर्फ 2 दिन का मोहलत आ बस तोहरे पास, हाँ? ठीक, ठीक। ठीक है, चला। ठीक है, याद रखे रहे। साला हम किस्तो वाले आ गए, चली देखी पंखा बनाए दे होई, लइका ही आराम से सोई, काल कौनो रिश्तेदार से मांग के पैसा जमा कर देबे। बन गया भैया पंखवा? हाँ, हाँ दादा, बस तनिक 2 मिनट रुको, बांध के देत ही। बांध, जल्दी बांधा। गइली बजारे, गोरिया अंगारे, आशिक पछारे से मारि रहे धक्का, घूंघट तरे दाबहि गोरी गोलगप्पा। ला दादा, बन गया एकदम। चेक करा। कहाँ चेक करी? लाइट है कि ना? एकदम चेक करे, तारो उतार ना लगा है उल्टा। ठीक है, ले जा। रुका, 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 पहले रे, छोड़ा पंखा। एकर जौन बनाए के देई। कौन पैसा बे? जौन बनाए पंखवा। अब 10 दाएं बारे, 10 दाएं तोका पैसा देब का, 10 दाएं बनवाओ तो। और तू लइ जा 10 दाएं बार के लिए, 10 दाएं हमका देता, हमका फ्री में भरब का, तार महंगा लगा पैसा। ना दे। दे ससुरी, आज के दिन ही खराब आए, कौनो पंखा ना बना, ओकरे खातिर आज झगड़ा कई गवा। अब ये खिरे के बनबो हुआ त ई कहत है 10 दाएं बनवाते पैसे ही देवे। आज के साला दिन ही खराब है पूरा।